दिनहु रात काम, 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 यतना काम करवावत है कि दिमाग खराब होइ गए है। जब तक खेती बारी जायदाद उनके नाव है, कइ लिए गुंडई। नाई जहिया उनके न रहे के बाद न हमरे नाव गाँव भय अगर जगह जमीन तो हमहू बेच के लौंडिया बाजी करबै। का भय कलुआ? अरे, कुछु नाई बड़की अम्मा। हम्मै तो लागत है कि आज तैं गुस्सान है। खैर छोड़ा, हम्मै वसे का लिए देखे। ई बताओ, तोरे इंग्लिश आवत है? आवत तो है बड़की अम्मा, लेकिन यकीन नहीं करबू, उ जल्लदवा, उ जौन मल्लहवा हमरे बपवा है, उ कुलिहे पी जात है। चुप रह हरामखोरवा, हम इंग्लिश दारू के बात नाई करित है। डाकियवा एक ठो चिट्ठी दइ गए है, हम ओकर बात करित है, पढ़ लियत है कि नाई। वह चिट्ठिया मा कुल इंग्लिशिया मा लिखा है रे। अरे बाप रे बाप, कल्लू, तुहसे इतना बड़ी गलती। खैर छोड़ो, गलती तो अच्छे अच्छे से होइ जात है, हम तो हाई स्कूल फेल है। बड़की अम्मा, जान नाई पायु है? नाही, नाई जान पायन, का भय? चौरहवा पर एक ठो नवा नवा दुकान खुला है, बहुत सस्ता है ओकरे खिया। साल 10 रुपया, स्वेटर 15 रुपया। तै झूठ बोलत ही। सही कहित है बड़की अम्मा, तू तो जनते ही झूठ हम बोलित नाई और सही के किनारे जाइत नाई। अगर झूठ ठहरा तो तू जानो, तोहार काम जानी। कहूँ सोचो कि सुकून से मर जाई तो मरहू नाई देतिन ई सब। अरे कल्लू, का हाल चाल है भैया? बड़के बप्पा देखो, भुकभुकी तो चढ़ायो ना। का भय भैया, लागत है कुछ मामला गरम है का? देख भैया, घर के गुस्सा बाहरे न निकार, नहीं तो कहीं कूटे जरूर जाओगे। बड़के बप्पा, हम तो भुलान जात रहेन, एक मिला आए है चौराहा पे दुकान खोले है ना, बहुत बढ़िया ऑफर लगाए है उ। कैसा ऑफर रे? वकरे खिया जाकिट 10 रुपया और स्वेटर 15 रुपया के रेट है। या तो उ बौराई गए है और या तो तैं। देखो, आपन काम तो जनते हो बड़के बप्पा, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता, लेकिन तू हित मनई हो, यही लिए तुहसे बताई दिहन है। और यही लिए बतायन है कि अपना खरती आने जाबो तो हम्मे खरती जरूर लइबो। हाँ, हाँ, तब का, बाप तोहरे कमाए के दिहे नाई है। कल्लू लई तो आई, लेकिन दोस झूठ तो नाई बोलत है? नाही बड़के बप्पा, रामहु राम बताइत है, तोहार कसम खाए के कहित है, अब तो यकीन करबो। देख, झूठ तो नाई बोलते। झूठ नाई, महा झूठ बोलत है ई दहिजरा क पूत। ई काव कहत हिउ बड़की अम्मा? और नाई तो का रे दहिजरा क पुतवा, मने उ प्रेस करे वाले का दुकान हुए, तै हमसे कहे 10 रुपया के साल, 15 रुपया के स्वेटर दियत है। आय, प्रेस करे वाले का दुकान हुए, हम्मे तो लाग कि इतना सुंदर सुंदर बोर्ड लगाए है बड़ा बड़ा, तो कौनो विशेष ऑफर ठंडी में लाए है। अरे तो वही के कवन गलती? मने दुकानदारवा के गलती नाई है? अरे थोरेक डिटेल में लिखाई लिया करें। और तू, तोहरे इतना दिमाग नाई है, केउ कहि दिए कि कौआ कान लिहे जात है तो तू दौड़े लागत ही। हाँ, करत धरत अपना न बने तो बताई दियो कलुआ के बेजा। नाचक न आवे अपना तो बताई दियो अंगनवे टेढ़ा है। ऐसा है ढेर ज्ञान न बांटो, अब सुनो काम कई बात। सुनावो। चौराहे पे जायो तो आयो डेस्क लइ आयो। अब तोहार काव पिराए लाग बतावो, हम तो तोहरे दवाई से तंग हन। आयो डेस्कवा हम अपना खरती नाई, तुहका खरती मंगाइत है। हम्मे खरती, लेकिन हम्मे काव भया है? अबही भई नाई है, संझा के हुई। कवन चीज? सियवा और काव। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम, प्रेमानंद महाराज, ये क्या हुआ? वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें। वीडियो अगर अच्छा लाग होए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलें। मिला जाई अगले वीडियो में।